रुक जा। अबे भोसड़ी के, रुक जा, मुझे वापस तो भेज दे। अबे साले, तेरे साथ साथ मेरी भी गांड मरी जा रही है। आका, ओ मेरे आका, आका, ओ मेरे आका। अबे भोसड़ी के, दोनों चले गए छोड़ के मुझे, कहाँ चले गए? आका, ओ मेरे आका, आका, ओ मेरे आका, अरे कहाँ गए आका? लगता है बारिश आने वाली है, बड़े जोर जोर से बादल फट रहा है। अबे भोसड़ी के, बादल नहीं फट रहे, मेरी गांड फट रही है। हाँ? भोसड़ी के, गांड फट रही है? अबे साले, तेरी गांड है कि आहूजा कंपनी की साउंड जो इतना जोर से फट रही है? हाँ, ओकरे डर के मारे हमार गांड फट रहा है। अबे साले, तेरी तो फट रही है, मेरी तो फट के समुंदर हो गई पूरा, भागते भागते। अबे साले, चल नीचे आ, मुझे वापस भेज। साला पानी तक भी पीने का नहीं मिलता, इसके चक्कर में साले के मेरी तो गांड पूरा का पूरा मर गया। साले, ये देखो। क्या सोच रहे हो मेरे आका? मुझे बहुत जोर से भूख लगी जिन्नी, कुछ खाने को लाओ। जो हुकुम मेरे आका। ये लो मेरे आका। अबे ये क्या है बे, इतनी कड़ी कड़ी? अबे है भी तो ये मैदानी सोन पापड़ी। मैदानी सोन पापड़ी? हाँ मेरे आका, मैदानी सोन पापड़ी। अबे ये किस चीज की होती है बे? अरे मेरे आका, ये टट्टी होती है, टट्टी। अबे साले, टट्टी? हाँ मेरे आका, जब टट्टी हो जाती है सूख के कड़ी कड़ी, तो हम उसे कहते हैं मैदानी सोन पापड़ी, जैसे कि अभी आप खा रहे हैं। अबे साले, तुझे और कुछ नहीं मिला खिलाने को? सॉरी मेरे आका, इस जंगल में इसके अलावा कुछ नहीं मिलेगा। का रे, का बा? कैसे पता चल गया तो कुल बा? भाग यार, भाग, भाग, भाग। देख, छुअरिया फिर पीछा करे है सारे। लागत आपकी पेलिन दे, चल। देख, चुड़ैल ना, नौटंकी डाकू है। अरे हाँ बे, तैं एकदम सही कहत है। का हो, आज कहाँ नाच गाना हो? ए रे, मार न मार जादूगर भौकाल, आ ज्यादा मजा लेबा पेल गड़िए का जब ला। माफ कर बाबा, गलती हो, मान जाते तू जादूगर है बाबा, माफ कर, माफ कर जा। अच्छा बाबा, एक बात बतावा, तोरे कहाँ इतना पसीना होता है? हे? हाँ? लागत बा बाबा आज हाथ गाड़ी चलाए के आते हैं। हाँ, महू के लागत बा। दा, दा, दा। तू हाथ गाड़ी ना चलाए के आते हैं हम। जादुई माला हेरते हैं। हाँ? जादुई माला? हाँ, जादुई माला। यार कौन लड़का हो देखे, हाँ? अरे, नहीं, नहीं, बाबा। ना, नहीं बाबा, हमसे यार कौन लड़का आवत ना देखे बाबा। दा ससुर, सुअर के औलाद, बैठ। ए बे, ए। हाँ? आला दिन में सतवा देख, बा नीला नीला आदमी कवन हरे? सब बात छोड़ा ससुर, पहले आला दिन गटई में देखा, लागत जादुई मलो ही है का? हाँ, सही कहा था, जादुई मलवा ही है। हाँ। आवा चला मेहरारू बन के बहकाए एका जादुई मलवा ले ले। हाँ। हाँ, बहुत बड़वार आदमी बन जाए होए अपने से। हाँ। हाँ, आओ चला, चला। चला, चला। चला, चला। नहीं बुलाओ। नहीं बुलाओ। अच्छा, नहीं बुलाओ, नहीं। ए! हाँ। क्यों रे? आका, आका, हमका लागत भाई इधर देही। चल, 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 चलो, वापस जाओ, वापस जाओ। नहीं, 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 मेरे आका, मुझे वापस मत भेजो मेरे आका, बहुत दिन वाली है मेरे आका, आपको लेकर ही रहूंगा मेरे आका। अबे जा न साले, एक, दो, तीन, चार। अबे ढंग से बैठने की तमीज भी नहीं है साले। अरे मैं आ रहा हूँ मेरी जान। यो, यो, यो। चल, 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 आवत है। आवा राजा, दुरिया खड़ा, आवा, लगे आवा। हाँ राजा, पकड़ा, हाँ, पकड़ा राजा, और कैसे पकड़ा? आका, ओ आका। चल भोसड़ी, का रे तैं कहाँ से आ गया रे? का रे भोसड़ी के, हम तोके सारे वापस भेज रहे थे, फिर कैसे आ गया रे? अरे मेरे आका, तुमने ढंग से भेजा कहाँ जो वापस चला जाऊं? अरे ससुर, भाग जा, भाग, भाग सारे, भाग। 5 मिनट बाद तो ये सारे, सारे निक काम चल रहा है सारे। मर जा सारे, फाड़ जा, जा, 5 मिनट बाद आ जा। जो हुकुम मेरे आका। अगर ये भोसड़ी के मेरे आका नहीं होता ना, तो मैं इसकी गांड मार लेता। गलती से अगर एक को कह देना, देखो मार लेबा। अरे राजा, ई घंटवा बड़ी तेज से गड़त है, एका पहले निकाल फेंका। अरे ये रानी, घंटा का जवन कहबो तवन निकाल फेंक दे तोरे खातिर। हाँ राजा, पकड़ा। हे, पकड़ा राजा, पकड़ा। ए राजा, पकड़ा। पकड़ा राजा, पकड़ा। पकड़ा राजा। हाँ। अबे साले, लूट के चले गए साले। जिन्नी, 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 वो लोग माला लेके भाग गए। जिन्नी, माला वापस दिलाओ जिन्नी। चल भोसड़ी के, अब तू मेरा आका नहीं, वो मेरे आका है। आका! जिन्नी! ए सरवन देखा, ए सारे जादुई मलवा कहाँ से पाई गए? मूर्ख बालक, ये जादुई माला हमका दे जा। ना ऐसन मंत्र मारा ना, गणिया से खूरी पेचिस पड़े लगे। अरे सारंग देखा, मनबे ना तो धान, रह के बताए साले रो। हुकुम करो मेरे आका। अबे भोसड़ी खट पहले भाग गए। भागवा साले रुका। हाँ? अबे देखो भोसड़ी का, कोई इज्जत ही ना कर रही है मेरा। अबे देखो, अबे भोसड़ी, अबे भोसड़ी का, हुकुम मेरे आका। अरे हुकुम तो करो मेरे आका। अरे यार भोसड़ी। अबे साले रुक जा, खून फेंकवा तू फेंकवा। अबे भोसड़ी वालन का बताई साले, ना कुछ कहा था ना सारे वापस भेजा था। आ दौड़ाए दौड़ाए गोड़े के पसीना मूड़े भेज देता है सारे। अबे मुझे भी साथ ले चल। हुकुम मेरे आका, मैं भी आ रहा। हुकुम करो मेरे आका। अबे भोसड़ी के, कुछ तो करवा मुझसे। भोसड़ी के, एक भौकलवा पीछे पड़ा है। कहत है माला हमें दे दे, माला हमें दे दे, ना गाड़ी पेचिस पड़वा दे। अरे के ससुर, जान तहाँ खड़ो, कहतन हुकुम करो मेरे आका, हुकुम करे मेरे आका। का करबे रे तैं, का करबे? हाँ? हुकुम करो मेरे आका। अरे भोसड़ी का, हमार सबके गाड़ मार ले। जो हुकुम मेरे आका। सारे सही आवते लागत बा, सही मार ले, घंटन पे चक्कर छोड़ा भागा। हाँ, सही कहा, छोड़ भाग गई। रुक जाओ मेरे आका। अरे मेरे आका, अरे रुको मेरे आका, हुकुम तो पूरी करने दो मेरे आका। अरे भाग सारे भाग, पहुंचत बा। रुक जा मेरे आका, दे दो तो जा। अरे मेरे आका। भाग सारे, आओ, चल भाग, आओ, चल। दे दो मेरे आका, बड़ा दिन हुआ लिए मेरे आका। यार भैया, निरंक आदमी यार भैया, छोड़ छोड़ दे भैया, छोड़ यार भैया, छोड़ दे। छोड़ दे यार। अबे कैसे छोड़ दूं? 20 साल से जिसकी इंतजार थी मैं, वो आज घड़ी आ गई है और तुम्हारा छोड़ दो। अरे नहीं यार, आज मना मत कर तू। आजा, आजा यार, अबे आजा यार। आजा यार, आजा यार, आजा मूर्ख बालक, माला हमरे दे। लागत बा तोरो गाड़ी खूनी तेज पाएंगे बा। हैं? अगर तोरे गाड़ी में दम होई ना, तो आवा ले आवा। हाँ? ई सारे गाड़ी दम के बात कह दे। भाई, ये सारे आवत है। तोरे गाड़ी में हथवा डाल, सारे मालवा निकाल ले, भाई, जा। अबे गाड़ी में दम होत रही, हवा गाड़ी में तोड़। अरे दम बहुत बा, लेकिन दाई ये।